हेलो, हाँ मम्मी, पाए लागो। खुश रहा बेटिया, खुश रहा। और बतावा, तबीयत पानी ठीक बा? हाँ मम्मी, तबीयत पानी ठीक बा। और खाना वाना खाओ? अबे कहाँ बेटिया, दुल्हनिया बनावत बा अबे खाना। और तबीयत पानी ठीक बा ना बेटिया? हाँ मम्मी, तबीयत पानी ठीक ही बाटे। अरे वो नाई बाटन का? दखनीत कहाँ, बइके निकरे न जूता मोजा पहिर के। कैसे से बोलत है बेटी, कोनो दिक्कत बा का? का बताई मम्मी, आई के दारू पी के रोज हमें मारत हन। तो इतको दे काहे हमें ते फोन कइके बताई ना पहलवा? अरे मम्मी, उन्हें फोनवा हरदम ले रहत न, तो दखनी का वहीं गए न, भुलाई गए फोनवा, ये बुदे करे फोन, ना फोन उन देते ना, एको दे छुए ना देते। रुका अब्बे, हम तोरे पापा के भेजत बाटे। रुकी रहा बिटिया, अब्बे आवत हन बजरिए से तोरे पापा, हम भेजत बाटे, उन्हें जात हन गाड़ी लेके अब्बे। चल ठीक बा मम्मी, रखत है फोन, नाहीं तो वह कौनो ओरी आ जाई, देखत होई ते वो एक का बात करी। चलो ठीक बा बिटिया, रखा, कौनो दिक्कत ना, अब्बे हम भेजत बाटे, वही बताई तब उन्हें से जात हन अब्बे, रुका भेजत है, बजरिए से आवत हन तब। चल ठीक बा मम्मी, भेज अब्बे। चल ठीक मम्मी, रखत है फोन तब, हाँ? हाँ ठीक बा बिटिया, रखा फोन, अब्बे भेजत है। आवत है ना हमरे पापा, अब्बे नहीं से तब बताई है। कैसे रे, कैसे बैठी है जे घरे में? केहू बा नाई बहरे, तैं आके बैठी है तैं? जात है पापा, रात हवा ले बहरवा चली आए रहे। घरे में एसी लाग बाटे, तू बहरे हवा ले आई बाटी। कहो प्रधान, ई कौन मेल बतियात बाटा हो? मतलब अपन बिटिया तोहरे बेटवा ला कह दे, मतलब बेच दे बाटी का, ऐसन बतियात हा? अरे समधी, तू कब आया है? बैठे, पानी वानी पिए, कैसे इतना गुस्सात बाटा? पानी दाना का पियब, तोहरे बतिये से हमार मन भर गया। वो तो जना हम सुन ले, नाहीं तो वह कहता कि हम कुछ कहबे नाहीं करे, हम जना पहुँच गए टाइम से, नाहीं तो वह कहता हम कुछ कहबे नाहीं करती तोहरे बिटिये के। अरे जाए दे समधी, तू छोटी छोटी बात पे इतना गुस्सात बाटा, हम तो खाली वैसे मजाक करे है बिटिये से। अरे मजाक कौनो सीमा होत है, तोहरे बोले ओले के रच्चू ढंग बाटे, यही मेल बतियात है तू। हमार बिटिये फूट फूट के रोवत बाटे, एको दाईं पूछा नाहीं काहे पतोहिए रोवत बाटे, कवन दिक्कत बाटे, ओका नाहीं पूछा, सिर्फ एक डांटे लागा देखत है। अरे समधी, यही कवन दिक्कत होए महालेस घरे में? एसी क हवा बाटे एकदम व्यवस्थित, गर्मी के समय में कौनो दिक्कत नाहीं बाटे। फोर व्हीलर गाड़ी बा, जहाँ मन काहे तहाँ हमरे बेटवा के साथे घूमे। और प्रधान हम खुदे यही, कौनो दिक्कत होए त हम बाटी ने, काहे ओकर टेंशन लेत ही ने? माने एको दाईं तू पूछा पतोहिए कौनो दिक्कत उक्कत नाई बाटे, एका कुल ना पूछे हो बा। आई के मेल बतियात हा देखत ही। ए कवन दिक्कत होए समधी? बताए दे बिटिये काव करत हेन इनकर बेटवा तोहरे साथे, अची बताए दे रच के कौन अत्याचार करत हेन। अरे पापा, हमें वो रोज दारू पी के आए के मारत है राती के। काल इतना दारू पी के आए रहन, उहे हम पूछ ले काहे इतना दारू पिए थे। ओकरे बाद कहा देन तोहरे बाप के पिए बाटी, ओकरे बाद हमें मारे राती खूब। कुल उपट आए हमरे पीठी उठी में, गर्दने उर्दने पे। अरे समधी, हमें एको दाईं पता रही नाहीं त हम इतना अत्याचार ना होए दे होइत पतोहिए के ऊपर। हमें पता ही नाहीं रही, यही बुदा हम कुछ कहे नाहीं ओका। अब यही अपने बिटिये के हम एको मिनट न रहे देब, लिया के जात बाटी। हम जे बिटिये सामान पैक कर चल घरे। अरे राहे समधी, हम समझाए देब, गलती मानत बाटी हमरे बेटवा से भा बाटे, लेकिन एक दे हमसे ओसी बात करे दे, हम सही कह देबे। हम लिया के जात बाटी अपने बिटिये के, आवत भेज दिया हमरे घरे, तब उन्हें हम बताइब। हम रहे ना देवे, लिया के जात बाटी अपने बिटिये के। जे बिटिये तैयार हो, जे सामान उमान पैक कइले चल घरे। हाँ पापा, रुको, पैक कइके आवत है। चला पापा, घरे चला। अरे बिटिया, हमें सुखू फंसाए देन, काहे बड़ा पैसा वाला हाथ गयन, हर चीज सही बाटे, यही बुदा हम कह दे रहे, नाहीं त ऐसन घरे हम करे न हो, जहाँ आदमी के इज्जत नाहीं होत है। चला बिटिया, आवा, चला घरे चला। चलो पापा, चलो घर। आओ बिटिया, चला। अरे आइयो बिटिया। पाँव छू मम्मी। अरे खुश रहा बिटिया, खुश रहा। तोरे पापा कहाँ रह गए बिटिया? अरे वही सुखू काका खिए बैठ के बतियाए लागेन, काहे तू चला हम आइए। अब कौन बतिया रहे बिटिया, जौन तोर से झगड़वा चलत बाटे? का बताई मम्मी, रोज दारू पी के आवत रहन, उहे 2 दिन हम नाय बोले, तीसरे दिन ढेर पी के आए रहन, उल्टत पलटत रहन, उहे बुदा हम कहे के इतना दारू पियत, उहे बुदा हमें कहत हन तोरे बाप के पीत रे, अपने पैसे के पीत है। उहे बुदा हमें खूब मारे ना, गर्दने उर्दने पीटी उटी उपट आई बाटे हमरे, यही बुदा हमें गुस्सा लग गई, बुदा फोन करे रहे, नाहीं त हम करती नाहीं। अरे बिटिया, इतना कुल बात रही, तोहे बतावे के चाहत रहा, हम ऐसे फोन कइ के ओका बुदा काओ। ताय हो तू, हम तोरे पापा के पहले भेज दे हो इतने। हम कहे का बताए मम्मी, छोटी छोटी बात, लेकिन ये देखत रहे इनकर दिन पे दिन टॉर्चर बढ़े जात रहा, तबे हम फोन करे, हम कहे अब लागत बाटे सुधरी ही नहीं। आए मैना बिटिया आई गऊ। हाँ चाची, अब आई का है, पाए लागो। खुश रहा बिटिया, खुश रहा। एको दाईं जिज्जी बतउबो नाय करू, आज बिटियो आवत बाटे हमरे। का बताई ललको, कुछ कहाई लाए बा नाय। जौने घरे बनवारी फंसाए देन, ले गेन हमरे बिटिये के। के बिटिये रहे, ऊँक ले गेन डुबाए देन। का भ जिज्जी, का भ? अरे का बताई ललको, उहे ले गए हैं जौने घरे को, उहे पी के मारत पीटत है, का बतावे करी अब। तोहर से कबई पंचायती चलत बाटे, कई दिने को खाए नाई बाटे, ले खाना पीना पहिले द ओका। का हम पहिले कहत रहे, उनकर बतावा रिश्ता मत कर, देखा पछताई खुद बाने। उन्हें फोन लगाए के बोलौतन आए, उन्हें बताई आज दम दो के जवन बाटे ना, आज उन्हें बोलौतन फोन लगाए के घरे तब बताई, उन्हें धोए देत आज एकदम से, ओकरे बाद सही हो जाते। अरे हम उन्हें कहे बाटी, अइहें त भेजिहें हो, उनका कहे बाटी आवे त भेज दिया हमरे घरे, कह ली आए गए हैं वो अपन बिटिया, जाओ हैं। ससुरारी वाले तोहका बोलाए बाटेन, भेज दियो, उनकरे बाप का हम कहे बाटी। हाँ जीजी, आवे दो ना इसे घरे, एक आधा बिटिया खाना वाना खाए। ठीक बाटे, बोलाए बाटा त उतिन दुनो जने तबही धोए दे, तब पता चला तो ना से देखा थी कौन मुँह लेके जात नहीं है तब। मनई बोलाए के बेइज्जत कर दिए जाए, खुदे सही हो जाइए बेटवा बाप, जवन इतना बौरान हाथ गए। हाँ जीजी, उन्हन वही मेल के मनइये हैं, उन्हन के बिना धोए सही न होई है उन्हन। हाँ ललको, सही कहत बाटू, आवे दा जो नहीं से हम बतावत है। हाँ मोटका, जा बिटिया, खाना वाना दा, कई दिन से खाए ना, बेचारी सुखाई गई बाटे। तोहर पंचायत हो 3 घंटा से, अबहें बोलाए है, आवत आत गेन तब धोवा जाए, अबहें बोलाए बाटी ही बूदता घरे उन्हें से के। जा बहुत जल्दी खाना दे एका।